कस हो, हियाँ तो नक्शवा बदल गया है यार पूरा। ढेर दिन बाद आवत है, यह तो रस्तवा जाए। हाँ यार, यह जाए रस्तवा। कस हो, कस हो, भुलात ही का यार? नाही, नाही, यह मुरा है। कस हो। कस हो भैया? हाँ भैया। भैया राम भैया घर आई है यार? भैया राम भैया, भैया राम घर, हाँ, यह आटे, यह आटे। बस, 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 बहुत सही जगह पहुँच गया है। जय राम। जय राम। चिन्हत हा? नाहीं भैया, चिन्हत तो ना हम तोका। रिश्तेदार है यार। रिश्तेदार है हमार? और? हम तो कभो भी ना देखे ही। तू के है? हम भैया राम के लड़किया ही, बड़कवा। जौन छोट के रहा? अरे यार, लड़किया छोटवारे तो होत, उनकी बड़वार होत, पहले ही अरे, बतावा। हमारे कहे मतलब, जब हम आवत रहे, छोट छोट रहा, बहुत दूर के रिश्तेदार है यार। उनके बाबा के बहिनी के नात यही है। तू? हाँ, रिश्तेदार है। अच्छा, और सब ठीक है? सब एकदम ठीक है। कहाँ है भैया? घर में बाटेन, जौन अटे पहुड़ा है। बुलावा यार, ढेर दिन होइ गया है मिल ले, यही खातिर तो आए। अच्छा। हे बाबू, हे बाबू। हैं? ओ जौन अटे तोरे बाबा के बहिनी के नाती आए हैं। हम बहिनी के नाती है? आए हैं, कहे रिश्तेदार ही। चला बुलाओ तो हैं। जय राम भैया। जय राम, जय राम। का सो मोहन लाल? हाँ, पहचान तो लिहा भैया। अरे यार, बहुत दिन होइ गए देखे। हाँ, ढेर दिन बहुत दिन होइ गए मुलाकात भए। अब ऐसा में चिंता नहीं है। अरे, ये सब का जनिए। हम कहे तो रिश्तेदार है, कहा था हमारे रिश्तेदार कबो देखबे ना। अरे, ये दे, अब तुहूँ आओ तो इतना दिन के बाद। हाँ, हे, जरे पानी पी के लाओ। और? और बस ठीक है। काल आए ही, बारात आए रही। हाँ। निर्मलगा में। हाँ, हाँ, हाँ। तो संझा के जनते यहाँ लेट हुई सब प्रोग्राम। अच्छा, तो मतलब ऐसे टहर गया? टहर क्या, आप सवेरे उम्र देखे लेट है। हाँ। नाश्तो पानी लेट रहन, हमके चली भैया के यहाँ ऐसे होई। नाश्ता पानी मतलब? हाँ, थोड़ा लेट रहन, मतलब बारात उरात के बीमार उमार होई के रहन है, तो खिचड़ी उचड़ी होत रही अपन। मतलब बस कुछ खियन पियन ना? चलत रहन, हमको रुके नहीं, रुका होई तब 11-12 बजे तक होई अपन नाश्ता पानी, बनत रहन खस्ता उस्ता सब। अच्छा, अच्छा। और ठीक ठाक है? हाँ, हाँ, और सब ठीक है। तो और तो सब खूब बढ़िया है ना? एकदम सब बढ़िया है भैया, चलो। बीती जाती है। हे, ले हो, ले, ले, अरे, हे, पानी पिए, पानी पिए। जा साइकिल, साइकिल में बैठा जी, साइकिल में उधर। ले। के बेर हो गइल है यहाँ। अरे, हाँ, मार कपड़े का बड़ा बड़ा है हो। पनिया पिए भैया। पनिया पिए। कहो, एक्के ढोंका गुड़ ले आया, कहत हा पानी पी ला। बड़ा कंजूस आदमी है का यार। पी ले भैया। हाँ, पी ले। गुड़ा आजकल ये हमहू गुड़े खाई था। नहीं, नहीं, ठीक है। खड़ी कर दे, खड़ी कर दे। खड़ी के है? हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक है। पनिया पिया हम तई देखे आई, भोजन वोजन तो। हाँ, हाँ, अरे भैया, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, का बताइए हम। यार, एक्के ढोंका गुड़ो ले आए ने यार। कहाँ निशान कंजूसे का यार, भइयो हमरे। और यही एक आध भेली ले आके दे दे होते न। तो वहू कुछ ना मिला यार, हियाँ सोचे चलते ही भैया के एक ढोंका गुड़ ले आके दे दे यार। क्या यार, पी ले भाई, जौन मिला है, नहीं पता लाग देख रहे हैं भैया हमरे कहीं यार। के आटे आए बाबू? अरे, वो बहुत दूर के रिश्तेदार हैं, बाबा के बहिनी के नात हैं, मतलब बाबू के बुआ के नात। इतना पुराना रिश्ता जोड़ा है। अरे, अब आ गया हाँ, आना जाना पहले रहा है। चलो ठीक है, आई गया हाँ तो। खाना वाना बना है? हाँ, हाँ, खाना बना है। ए बाबू, ए बाबू। का बारे? तू हमको कह रहा साइकिलिया खड़ी करके ना? हाँ। अरे साइकिलिया खड़ी करते रहे जानता है? हाँ। वो इतनी बड़ी बैग ले आए, कपड़ा उपड़ा लेके आए हैं। रहा भी ना आए होंगे। हो रही हैं। रही हैं नहीं। हमका तो ऐसा लागत है कपड़ा उपड़ा लेके यहाँ रहे वाला विचार करता है का ये? चला कुछ कहा जिन उनके सामने। मैं सामने जिन बोले। हाँ। ओकर बाद देखा जाए का है। तो खाना वाना? हाँ, खाना बना है। हाँ। रुक जा, कुछ बेर और हो जाए तनी के। चलो, तब हाँ, कहीं देख। खाई क्या? और का? मतलब, जना न यही जूनी में रहा, न वही जूनी में रहा। ना? हाँ, ठीक है। भैया, फिर खनवा खाब्या? अरे, बिल्कुल खा ले भैया। हाँ? अच्छा, चलो, ठीक है। मनोज, तई पानी लावा हो। ले। ले भैया, गोड़ हाथ धोइ ले। वाह, हम धोइ ले भैया। चलो भैया। चला, लाओ मगो हम। चलाओ, चली। कस हो भैया, तो पूरा नक्शा ही बदल देहा यार। अरे, तब पुरान घर जनता यहाँ कहाँ सब गिरत परत रहा है। जमा देहा एकदम, बखरी बनाई देहा एकदम। अब जौन बा, इहे सब बना है धीरे धीरे। अब वो माटी वाला घर देखे रहे। अरे, तो अब माटी वाला कब्बे गिरा होई कि तीन उन साल। हाँ। निकाल दो कुछ, अब। केहू आया है का, केकर साइकिलिया? हाँ माई। के आ? ए, हम बताए ने, बाबू के बाबा के बहिनी के नाती है ना आया है। हम तो ना आया बे कबो देखे, बाबू जानत हइये। हाँ, वही माई, लेकिन हम कबो उनका देखे ना रहे। चल आ यहाँ कहूँ। हाँ, तनिक बतलाने तो हम कहता इतना नान नान रहा तो हम वह तोका देखे रहे। हाँ, रहे नहीं कबो। भैया, एक बात है। हैं? आज करैला के सब्जी हाँ, हाँ। कुछ नहीं तो हम 10 साल बाद खाबो भए। अरे, तो यह मान के चला, कम से कम 4 साल बाद बनी हुआ है। हैं? 4 साल हो गया। कहो। हाँ, असल में बड़ा इसमें खर्चा रहत है कलौंजिया में। एक हमारा बहुत, मतलब, ऐसे मौके पर कबो कबार बन जात है बस। तो ई बाजार से लाए रहा कि खेते के रहन? नहीं, गौने कहने के जने देहे रहन है। हाँ। हाँ। वो हमारे एड़ी मांग के लइके रहन है। भूसा ढोवे के। तो इनका मतलब है, मतलब, कहें, "भैया, करैला ले जा।" तो हम कहे कि, "चलो, ठीक है।" आवा, 1 मिनट, आ गए भैया। तो एक घूंट पानी और पी ली। पी ले, पी ले, पी ले। करैला सब्जी जानदार रही भैया। जान दिया माई, अब तो उतना हम पहचानित नहीं। तू सब जितना कब माई? बाबू आ गए। का? या बाबू आ गए, ले। आओ, बैठे, बैठे। आओ, रूम चल माई। ये कहाँ से आए? चाची है का? हाँ, ये अहन उनके बाबू के बुआ के नात ये है ने। तोहरे आजा के बहिनी के नात। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा बा भैया, चला आया, आइन गए तो व्यवहार बनत है। नहीं, नहीं, ये तो यहीं का तो बराते आए रहन है। तो हुआं सबेरवे जौन ते नाश्ता पानी ना कराए रहन, तबे अपन हुआं से कहें चलता ही। खाए वाए दे है? हाँ भैया, खाए क्या होता है? एकदम भोजन एकदम। एक कहत रहन कि मतलब कलौंजी इनका बहुत पसंद आहे। तो कहन कि कलौंजी हम आज दसन साल के बाद खात ही। तो अपने को कहा हम बहुत, मतलब वह बताए कि हम कहे 4 साल बाद हमरे बनी है। चल। चला ठीक है फिर। आराम कर ले भैया तू। हाँ, थोड़ी देर भोजन बाद। हाँ। आओ माई, तू हुआं बैठ जा, इनका आराम करेंगे। आराम कर। कहत ही, हाँ। कौन नात बात है नहीं, यहाँ जाके नहावे ना लेता है तो। अब अपने से भगवतो तो ना बनते, कह दे जा। अरे जब उनका ना जान पड़ता तो अपने से का भगाए? चला अब देखा आज, अबहीं संझा होत तक के जान जाबे करें। हाँ, देखा नहीं तो अपन आराम से पहुरा हाँ खाए पी के। ए, हाँ बाबू। कहत है, हाँ। जैसे अबहीं उनके ना, हाँ। हम उनके लगे बैठा रहब ना, हाँ, हाँ। तब तू आया। अच्छा। तो कह देहा कि बाबू संझा कहीं खाना का बनी। तो जब तू इतना कहबे ना, हाँ। तो हम कह देब, अबे तो खाए रहे है, का राछा तो सतही का, हाँ। फिर संझा खाबे। तब देखा तो कह देब कि इनसे पूछ लिया, तो फिर संझा खाना ना बनी। सही कहे बाबू एकदम। यही तो यार, कितना जौन आटे। वह देखत है कि ये तो जाए ना, मैंने ये कितना खात है, ये बहुत खात है। चला जाए दिया। कपड़ा लत्ता लेके आए हैं। है और का, काज भी खरीद रहा है। अरे, उ चला जाइए, देखा, ऐसे चलता ही हम देखी, उठा हुई है सोई के। हाँ, चलो, चला, हम आवत है पीछे पीछे। अब ही कुछ देर में आया। हाँ, ठीक है, ठीक है। हो सोएन हो। कसो? ए भैया, मोहनलाल। हाँ। अरे राजू, 5 बज गए यार, खूब सोया। उठा, मुँह सुँह धो लिया। 5 बज गए? और का? हम लखत ही अब उठे, अब हम कहे सोइ ले भाई, मान ला जागा होबे रात के। हाँ, रतिया में जयमाल उमाल हुए में देर होइ गया। हाँ। भैया, लुंगी होएगा आपको। हाँ, ए मनोज। पैंटो बहुत टाइट पड़ता है, गर्मी बड़ा है ना। मनोज। हाँ बाबू। तई यही अरगनिया पे लुंगी आ ले तो दे देते हैं, पैंट वो टाइट है इनका बहुत। ले भैया, पहन ले। हाँ, ये सही है यार। बाबू, अम्मा बुलावती है, तै सुन ली। जा, जा, सुनिया बा। अब सही है। मौसम बना है भैया, आंधी है का? आवत तो है चारों बाबू। ओर से। का बा हो? अम्मा भेजे हैं कहीं, जा पूछे बाबू, खाना संझा का बने? संझा खाना? फिर खाना संझा कहीं? अरे कौनो राछा तो ओछत समझे यहाँ का? अबे तनके सथवा खाए है, हम तो ना खाब, इनसे पूछ लिया। चाचा, खाना खाबे? ये तो खइहैं ना, हम खाना खाई तो हमरा अच्छा सोई। नहीं यार, हम ना खाब। अरे भैया के सथवा खाए तो, का भैया? तो? 10 साल बाद यार करेला खाए, करेला की सब्जी इतनी बढ़िया जो होते। भैया ना खइहैं तो हम खाबे यार। नहीं, हम नहीं तो हम ना इच्छे खाबे। कहाँ बा हाँ, यार, देखत तो बा। पागल बा, हाँ। तो का कही हम कह दे, नहीं, संझा खाना न बनी। चला ठीक है, बता देते हैं। हाँ, बता दिया। कहत है? हाँ बाबू। नाश्ता उनका देख बरे कुछ लागे तो एक काम करते हैं। हाँ। जाता 3-4 रुपये के लाई लेता होते हैं। अच्छा, अच्छा, ठीक है। उतने में हो जाए। ले, वही तीन ले चार पैसा? हाँ, ले, जा ले। फिर लेके आवा। जाते हैं। ए मनोज, तैं चलावा ना तो। चाचा। हाँ? मुँह हाथ धो ले, चला नाश्ता आई है। हाँ, तो चाहिए लेता यार। चाचा, चाय हमरे बनबा नहीं करता नहीं। अच्छा, चला, ठीक है, नाश्ता ले ला। मुँह उन्ह धो लिया भैया। हाँ भैया, दतुइन उतुइन हो गया। मनोज, अरे लावा यार, पनिया पिए क्या? ले बाबू। का होए दुई प्लेट? अरे दुई जने रहे हम कहे कि एक खिलाई जा, इम हो जाएगी। कबाई हम थोड़ी ज्यादा चबाई थे। अरे तनी गुड़ा लाए होते हैं। अरे बाबू, चाचा के ना दांत पिरात, एक बार ना लाए गुड़ा हम। अच्छा चला, भले के यहाँ कीड़ा लाग होई है। हाँ। ले भैया, पनिया पी ले। पिया, पिया पनिया। आप ले। अरे पिया, हम तो पीते ही। लाई बहुत कुरकुरी है। हाँ, हाँ। ई यहाँ चार दाना अगर चबा लिया ना लाई वही सवेरे, तो तो जान लो पेट एकदम भर जात है। गैस ना बनत। हाँ। चाय पनिया लेता आओ। चबा भैया। हाँ। ले बाबू पनिया। अरे, कलोटा में ले आया यार। अरे बाबू, तो वहीं दुई प्लेट में ला रहे, कहा कि एक्के प्लेट में होइए। हाँ, ला पीते ना है, एक्के में दोनों जने। अरे यार, पनिया कौन इतना बड़ा हुआ है? हम कहती का दिक्कत क्या है, पीते ना जुरी लगाई थी। क्या ठीक है। हाँ, ले अब तो हम ना चबावे। ले भैया, पी ले पनिया। हम ना चबा। चबा डबा? ना। ना चबाबा? ना। लग जा हो, धरवा। हाँ, पानी पी लिया। शांति भाषा मत। मनोज? हाँ। यहाँ आओ बैठो। बताओ। का भा? का अबे, भा का? अबे रहिए का? अरे, हमहू लागत आ रही हैं। जा अपने बाबू बुलाया बता। बुलाई? हाँ। अच्छा। जा। रुक जाते हैं। ए बाबू, ए बाबू, अम्मा बुलावत हैं, जरूरी काम बाटे। बुलावत हैं? हाँ, कुछ जरूरी काम बा, चला। तई सुने आई भैया। सुन ले बिल्कुल। चाचा, यहीं बैठा, आवत है। ठीक। का बा, कथे बड़े बुलाऊ? कहा तो ये जाइए कि ना जाइए? हाँ? अरे जाइए कि ना जाइए? अरे। तो जाग ना आवे ना ले। हाँ, सबेरे से देख तो हुए हैं। ए, ले, मनई कहा जाई, चला जाई इनका। हम एक चीज सोचते हैं। का? जा तू। सुनात रही कौनो बात। कहत है। हाँ। चला झगड़ा कीन जाए। झगड़ा में कबो हम करे तो तू झगड़ा करे? अरे मतलब झूठ मूठ के झगड़ा होए, हाँ। जो सुन के खुदे जो नटे। हाँ, सही है, ये तरीका बा, कौन है? और ऐसे जइहें, इहें ना। जइहें का आराम से खात पियत है, बंदा आराम है इनका। तब का? चला बा, हुई कीन जाए झगड़ा। हाँ। जना उनका सुनाए। हाँ, ठीक है, चलो। अब। अब तोहार जौन आदत यह है ना, कौनो दिन बहुत खराब हो जाए, का बताए देत है। कौन आदत यह है हमार? मारा ही खोए ना, तो भाई ब्याह, ब्याह जिन की हो हमसे। बस ये बाकी नहीं है, मरबे न करे का। हाँ। हाँ। गर्मी में चली बनाई खवाई, गैस ना ले आवे, चुक गया है। गैस का चूल्हा नहीं का? ना बनाऊ खवाऊ। हाँ। हाँ, जा अपन बनवा खा। तो ना बनाऊ खाऊ तो कौनो दिन कनबोजिया दे। कल भैया। हाँ चाचा। कैसे झगड़ा उगड़ा होती है हमारा? अरे अम्मा बाबू झगड़ा होती है। काहे बिना हो? खाना बनावे खातिर। अब जानता है? हाँ। हमरे हियाँ 3 दिन तक चूल्हा न जले अब। 3 दिन? हाँ। अच्छा। वो माँ झोलो लेते होते भैया। का बजाता का? हाँ, जाते ही। अरे रहते ना चाचा। नहीं, अब ना रहबे। का दिक्कत ये रहते ना? नहीं, कौनो दिक्कत ना है भैया। वो माँ झोलो लेते हो, हम जाबे। तो ना रुकबे तू? नहीं। अच्छा, ठीक है। ला चाचा, झोला मांगे रहा, साइकिल ला दे। नहीं, नहीं, ठीक करे भैया। अजीब मनई यहाँ यार, काल संझा खानो नहीं खवाएन यार, अई नहीं सबेरे के पहर कुछ नाश्ता पानी बनाई दे, परेठा सरेठा, चार दाना लाई ले आएन, उहो नहीं चबा देहन। बड़ा कंजूस मनई यहाँ यार। ना बनाऊ खवाऊ। बोलू जिन फालतू, कैसे ना बनाऊ खवाऊ? ना बनाऊ, का करबे तू हमार? ए बाबू, ए बाबू, लड़ा जिन, लड़ा जिन, लड़ा जिन अम्मा। का हाँ? चाचा गएन। गए? गएन। चला भले। का रे, काहे तोहन लड़त हा? माई, इस बात गया, तोको बता दी अब सही सही। हाँ। असल में वो जौन आए रहन हैं, हाँ। वो काल से आए यहाँ। हाँ। हैं? हाँ। अब जब नात रिश्तेदार चला बढ़िया बढ़िया बनवा, हैं? ओमा खर्चा ना लागत। हाँ। तो वो सबे, वो कालो संझा तक ना जाए के तैयार, सबेरे जौन ते बैठा हाँ, तो हम कहे, ऐसा कुछ करा कि अपुने जाए। तो ये कंजूस निसर गया तो ना। ए, का करी माई? चला, उनका दाल, भात, रोटी, सब्जी सब बनवा, दोनों टाइम नाश्ता अलग से दे। नीके नीक चाही नात बात का। कहाँ से आवे? अपना तो कैसे सूख रूख खाइ ले। आ कमाही देखत ही है? कुछ ना है ना, जौन खेते में होता है, वो खावा जाता है। जवन मर्जी कहे भैया। तो हमका जैसे चलावे का, हमका वैसे चलावे द्या। का दिक्कत क्या है माई तोका? हम इसका भाव केहे ना आए रहे भैया। चला जाए द्या, जौन काम ना सब जौन केहे रहती उहे। चला, जा, जा। जा अपन काम करा, चला।